गोहुआ खतम होइ गा है का बनवारी के माई? आय, कह देतू पतोहवा से पछोर देते। अरे पतोहवा का पछोर दे, पतोहवा पछोरे के होते तो हमका पछोरे के परते। अब का करी, पछोरे के तो परबे करे। ठीक है, यह अपन हाथ पौरुक चलत रही। हमहू सब कौनो काम धंधा सपरत नहीं। मन यही कहत है बेटवन से कहि दी कि बेटवो, अब हमसे भाई कुछ सपरत नहीं, अब जवन समझत जा, आपन खवावा पियावा, चाहे हमका चाहे ना खवावा पियावा, हमारो हाथ गोड़ चलत नहीं। बेटवे तो सुनबे करिहैं, मुला पतोहवे कहाँ सुनिहैं? पतोहवे तो भाई यही कहत ही, करबा तो फिर खाबा, नहीं का हुआँ केहू कई के दे का? देखत है यही तरह कहत ही, दुई दुई मिला है। अब देखा तिसरी आवे, तिसरी के सोचा जात है कई दिन जाए छुट्टी मिले, मुला देखा तिसरी आवे, ऊ कसक निसरे। बनवारी के माई चाउर पछोरत हैं का? गोहूँ आए जानो। भाई पतोहिया कहे हुए, पतोहिया कहा इनका माने के परत थे। एक चक्कर कहत नहीं कि लइके तुरंत जुटे जइहें जौने टहली कहत है। और हो बनवारी के माई भले यहाँ, हैं? देखात खात का चश्मा लगाए हैं, मुला की गोहूँ पछोरे में जुटी हैं। अरे रहे दिया, पतोहिए यहाँ दुई दी ठोरे पछोरबे करिए। तुम्हें का करे का है? खाए तो मिलबे करे। अरे नाही बहिनी रामकली, अब जसक तहार पतुआ है वसक हमार पतुआ नहीं है। करबे तब खाबे, नहीं कहाँ खाए के मिले। देखत यहाँ दई दे है, कहे है कि पछोरे रहियो। और उनका बुढ़ऊ बता दी जा आलू लावा जाए खेते से, तबे खाए के बने, नहीं बने ना। बेचरऊ चले नहीं पौते, मुला हम का करबे करी, हम होत नहीं चले पाई, तब हाथ पौरुक बच्ची चलत नहीं हमारे। तुसे का बताई बहिनी, तू शुरुए से तो उनका सबका भाई खूब कुछु कहत नहीं रहो, तुहका चाहे जितना कही कि हाँ अपन दाबे जा, दाबे जा, मुला कुछु कहियो ना कब्यो। कहत रहू, "अरे हमार पतुआ ही, हमार पतुआ ही", यही तीना कह के और उनका सबका बढ़ावा दे रहू भाई। अब भुगत यह, अब कुछु करती धरती नहीं, तुहिन बनवा तो फिर खाए, मो तुहू खा, और नहीं तो चूल्हा ना बरे तोहरे खिया। होए बहिनी, अच्छा कुछु कहा जिन नहीं बहिन, अहा यही कौनो सुन लीहैं ना, तो हमार दू जने के फिर यह घर मा रहबो मुश्किल होइ जाई। तू अपने बेटौनन से नहीं बताउतू का आए? एक चक्कर अपने बेटवा से तो बतावा, यही दिना पतोहवे करत ही, तब फिर क्लास लिए तो हाय बेटवे। ये आखिर हमारे अम्मा बप्पा ही, हमरे अम्मा बप्पा के साथ ही यही दिना कहे ताई तू सबे करत जात हो, एक बार बतावा तो। अरे का बताई बहिनी, अब कहब तो वही कहबो कहत ही हैं, बेटौनो वही तरह होइ गा हैं, बेटौनो कही थे तो सुनते नहीं। का कही अब हम कहे जवन सपरे तवन करबे हम, धीरे धीरे करबे मुला करबे, जवन जसक चलत है चले दिया बहिनी, हुए सही खाए तो एक रोटी मिलबे करत है हमें। अच्छा बहिनी चली था हम बियर हुअत है, चली देखी पतोहिया बने बने हुए दो रोटी खाई या चली खेते गई थी का। खेतवा में जाई थे तो आराम करी थे, हम का हुआ कुछ करी थोड़ो, अब आराम करे हमारे उम्र है, अब हम आराम करी थे, कुछ टहल वहल तो सपरत नहीं ना हमसे बच्ची सब सपरबे करे, ना हमारे पतोहिए बेटवे हमसे हमका कराइन दिए। चला अच्छा चली है, आपन पछुआ रछुआ लिया, देखा जा पतुआ बनाए हुए खा जाए की। तू बुढ़च्चू आलू लइके आवा, यहीं बैठा है, हैं? कब से निहारी है अंदर कि गजान आलू लइके आवा तो खाए का बनाई, लइके आवा हियाँ बैठा है, बकुर तो नहीं बनते, हैं? घराई बता नहीं सकत है कि आलू आ गया है, ये टीवीए से मोन आई है, हैं? अब चला तू हिन घामे में बनवा चल के, हम ना बनौबे खाए वाए का, समझा? अरे पतोहिया, यत्ती दूर से लइके आइन, मार थक गइन, मार गोड़ हाथ पिराए लागे। हम कहिन तनी बेर सूता आइली तो अंदरवा लइके जाई, दई दी जाए पतोहवा के तो बनवाई ले। अच्छा लइ जाए के बनाई ले। कतनी दूर से लइके आवत है, लंदन से लइके आवत है, का थक गया है, बड़ा चला है। अब घामे में के खाए के बनवाए आए, मारे के धुआं लागत कि नहीं लगते, गैसो खत्म होइ गए है। हम खाए वाए के ना बनौबे, आपन आपन व्यवस्था कर लिया जा, नहीं जाए जाए बनाई लिया जा। हम कुछ मंगाए खाए पी लिया भाई, आपन आपन तुम सबके व्यवस्था कर लिया। अब बुढ़च्चौ तू, तू अबे कब से गोहुआ लेके बैठी है, हैं? तुहका कहीं भात वात डावा चल के आटा आटा सान के रोटी पोए लिया, बुढ़ऊ आलू लेके यहाँ सब्जी बन जाए। अब मुला तू अबे जेंगर चोराए यही गोहूँ लेके बैठी है, तोहरे और कोनो टहल नहीं समझ में उते सारा दिन बीत जात है। अरे पतोहिया, गोहूँ लइके बैठी है, हमें एमा सही से कुछ देखात नहीं है। धीरे धीरे बिनी त है, हाँ, बियर तो होइंगे। चला अच्छा, अब हम डाल दी थे भात, आटा सान के रोटी पुआई ली थे। बप्पा लइके आवा है, अलेवा लइ चलते नुकुल उकुल के छौंक वौंक देते, फिर हम आई त है। अच्छा, जवन कहा त कइ लेबै। अब हम आलू आलू ना नुकोल के छौंकबै, समझियो? खाए खुए तू का तो चाउर और रोटी त बनौबे करबू, सब्जियो बनाई लिहियो। हम केहू के ठेका नहीं लेहे यही, समझियो? और नहीं रोज नहीं बड़की कइती रहा करा, नहीं कइती खावा पिया करा। एक दिन खात ही उनके कइती, एक दिन खात ही हमरे कइती, न जनी कवन रीत रिवाज खोले हैं, बड़ी चली हैं, समझियो? हम कुछ न बनाउबे, अब हम जाइत है, कुछ ऑर्डर कइके अपने ताई मंगाए लिया, तुहू सबके वो आपन आपन व्यवस्था कइ लिया, बूढ़ा बुढ़ऊ। अम्मा, ओ अम्मा, बप्पा, ओ बप्पा, बप्पा, आज बहुत खुशी की बात यह है भाई। काहे बेटवा, का भई आए? का भई, आज तो घर यहाँ कामे पे, रोजे काम पे जात है, आज कवन खुशी की बात होई गई आए? आय, बड़ी जल्दी चला आया, कवन खुशी की बात अहै? अरे भाई, बताइत है, बताइत है, अम्मा को तनिक पहिले बताइ दी। अम्मा, आज बहुत खुशी की बात अहै भाई, जान लिया, आज बहुतै खुशी की बात अहै। काहे बेटवा, का भई है? का भई, कौनो आज खुशखबरी मिली है का? रोज तो नहीं इतना खुश होता, रोज काम पे जात है, आज जल्दी चला आया, कौन खुशी की बात है बेटवा? लिया पहिले पैसा सम्हारा तो हम बताई कवन खुशखबरी मिली है। इनका दादा का हमरे देखा, दादा का सारा पैसा वही बुढ़च्ची के दे दिया है और हमें ना बतइहैं, हमें ना बतइहैं पहिले कवन खुशखबरी है, कवन बात है। ये बुढ़च्चा बुढ़च्ची से बताए दिया है। अबहीं हम इन्हों खबर लीत, लई तो चली अंदर, तो इनके बताइत है। पैसा दिए का है हमका तो दिया है बुढ़च्ची का, हमें रहाइश तिनको भय नहीं हुआ है। अब हमका बोलाइन तो परे, कब से आवा है ठाढ़ है, हमसे एक बार नहीं बतौते कि हाँ कवन खुशखबरी है, वही बुढ़च्चू बुढ़च्चा से बतावत है। और हमरे अब गुस्से लागत है। अबहीं रह जात इनके हम बताइत है, वही पैसा हम लाइन दिया बूढ़ा के दिए थोड़ो दिए भाई, बड़ा चला खर्चा पानी चलावे का है हमका, पैसा थमावत है बुढ़च्ची का। तुहका कुछ देखात नहीं का है? गेहूं पछोरत यहाँ अम्मा के नहीं पछोरत है, उनका पैसा दिया था, कहाँ धरे पैसा? इतना इतना पैसा इधर उधर गिराए दी है कि ना गिराए दी है? अच्छा हियाँ आवा, चला अंदर तो बताई तुहका हम। हाँ हाँ बेटवा, पतोहिया सही कहती है, हम इतना पैसा कहाँ धरबै? जा, दइ दिया पतोहिया, पतोहिया धरे रहे। अरे अम्मा, कहाँ धरबू का? इतना बड़ा घर है, तो है पर्स है, पर्स में अपने धरबू और कहाँ धरबू? लिया हमरे कमाही के पैसा है कि हुआँ और कौनो है? पहली कमाही हमें मिली है, लिया धरा जाए की। इनका दादा के हमरे हम कत्ता समझाई थे, मुला समझ में नहीं होते। बुढ़च्ची जो मना करत है, तबो वही के दिया है। रह जा, रह जा, तो इनके हम बताई थे वही। अच्छा जल्दी चला अंदर, तुसे कुछ बात करे का है, जवन करे के होए करा जल्दी। अच्छा बेटवा, ई बताए दे, कवन खुशखबरी आए जवन कहत रहे बतावे का? अबे बताए नहीं, बताए तब दे, हमहू सब तो आखिर खुश होई जाई। कवन आए हमरे बेटवा के भाई, खुशखबरी मिली है? अच्छा पहिले चला अंदर, कौनो काम है तो हियाँ फालतू खड़ा है। ये सब जने अपने अपने टहली में लागत, इनहू सब मिलक डिस्टर्ब करत हैं। चले अंदर चल के बताई दे तुका, कौनो टहल करे का है। अच्छा अच्छा, चलित है, चलित है, मार जोर से गुस्साए लागत हो, अबे आइत है, पानी पत्ता ना पूछी, न जनी कौनो टहली में लई चलत हैं लगावे हमका। का जनी आज हमरे बेटवा कवन खुशखबरी मिली है, खुश तो बहुत देखात रहा है, है ना बनवारी की अम्मा? तो तुहू को नजर आवत रहा खुश बेटवा। हाँ हाँ बनवारी के बप्पा, हमहू को लागत रहा, हमें तो ऐसा लागत रहा जैसे बेटवा हमार जौने नौकरी करत रहा है, हमें का लागत है सरकारी वरकारी होई गे का, कबे से कहत रहा है अम्मा, सरकारी हो जाते नौकरिया तो बड़ा बढ़िया हो जाते, काम धंधा में बड़ा मन ध्यान लगाए करी थे। देखा हमार साहेब कबे हमका सरकारी कई दिए, हमें लागत सरकारी में होई गा है, मुला पतोहिया बतावे ना दिए। देखा वहीं लौट के आए बेटवा तो बताए जरूर हम लोगन से। का है कवन टहल, हमका काहे के ताई बोलाए लाऊ? अम्मा कहत से बतावे जात रहन, बतावे ना दिहू। तनी वहू सब केहू खुश हो जाती सुनती तो कि उनके बेटवा का आज का खुशखबरी मिली है। दादा हमरे, तुका हमसे पहिले बतावे के चाहिए, हुआँ बतावे के चाहिए? कवन खुशखबरी मिली है हमसे पहिले बतावा, हम डिसाइड करबे केहसे बतावे का है, केहसे नहीं बतावे का है। ऐसे हुआँ गाँव गोहार करत रहा हा, सब सुन लीहैं तो फिर। अरे तो का हुआ, केहू जाने न का, ना बतउबे तुम्हारे? अच्छा सुना, आज हमार सरकारी नौकरी लाग गए, जौने हम दफ्तर में इतने दिन से टहल करत रहिन है, साहेब आज हमका पक्का कई देहे। अरे ई तो बड़ी खुशी की बात सुनाया है, पक्का होई गया। अरे दैया दैया, अब तो भाई हमका बड़ा बढ़िया रहे, अब तू पक्का होई गया। अब देखिया, अब हमका कुछ करे के जरूरत नहीं, अब ऐश करबे मजे से ऐश। अरे काका रे काका, देवर जी पक्का होई गए, आए पक्का होई गए। और ई देवरनिया देखा कतनी खुश है, मुला हमसे सबसे सांस न ले तिनका भाई। देवर जी मुला हमका भौजी आपन मानत ही, बड़े बढ़िया से हमार प्रेम से हमसे बातचीत करत ही। इनसे अबहीं हम इनका पाठ पढ़ाए के कही थे कि देवर जी आखिर तहार शादी ब्याह हम सबे करीन, का हुआ पक्का हो गया तो पैसवा सब देबा अपने घरे वाली का, हैं? हमहू सबका तो आखिर पैसवा कुछ दिए के चाहिए। अम्मा बप्पा हैं, अम्मा बप्पा हमरे कहती एक रोज रहत ही, एक रोज तोहरे कहती रहत ही, तो आखिर अम्मा बप्पा खाए पिए के ताई तो हमें कुछ दिया। यही दिना अबहीं इनका पाठ पढ़ाई थे कि देवर जी तोहार भाई देखबे करत है, वही खेते में घामे में सारा दिन लाग रहत ही बेचरऊ, परेशान रहत ही, और कुछ खर्चा पानी हमहू के दिया करा। लावा अच्छा पैसा हमका दिया, हम धरी। और जानत हा, हम पैसा बड़े हिसाब से चलउबे। आपन नून, तेल, घी, साबुन, सोडा, सब कुछ, बिस्कुट, नमकीन बड़े हिसाब से लउबे। अउ का, हम पैसा ज्यादा थोड़ा खर्चा करी थी। ले अच्छा धरा जाएगी। अरे भौजी, तू कब आया? हम तो देखबे ना भाई तू का। देखा देखा, कान पारे ठाढ़ रही, सुनत रही ही। अब पूछ लिए, पूछ जांच लिए, सब कुछ बता दिया जरूर कही के तू। अरे तो यही घर के यही तो हमका नियम नहीं नीक लगते। ये जवन यहाँ अलगा बाटी होई गए है, मुला इनके कान हमरे घर के ऊपर रहत है। हर घंटा कान पारे सुनत रहत। इनसे कतने बार समझाए ही, जब अब अलग होइ गए हैं तो उनसे कौनो लियन दियन बोल चाल बंद करा। मुला इनहू कौनो समझ में नहीं आउते। अरे तू सरकारी नौकरी पाए अहा तो हमें बतावा, उनसे बतावे कवन जरूरत है? मुला भौजी से बताए जरूर दिए। अच्छा चला खाए पिए खोज चला, नहीं यहीं ठाढ़ रहा, निहारा ठाढ़ होई के। चला चला निसारा, आइत है, आइत है, परसा। अरे का निसरी है, अबे जो खाइन तो नहीं बना, अबे देखी नहीं अम्मा का आज इनके कई थी खाए के नंबर आए, अबे तो आज गहुए पछोरत रही अम्मा, बप्पा वही लइके आए हैं आलू, अब वही के बनइहैं चुनइहैं वही। जा छोटका बनावा जाए, का हियाँ ठाढ़ है, बनउबू तब खइहैं कि अइसन बोलावत यहाँ परसे का। अबे खाए के नहीं बना, तब फिर का बोलावत है, चल बनाओ चल के। बप्पा आलू लइके आए हैं तो बनाए नहीं पाई अबे, हैं? वो अम्मा से सब टहलिया करवायु, कही थे कि अम्मा हमसे अब ना करवावा करा, आपन अतने उम्र के होइ गए यहाँ, बुढ़ाए गए यहाँ, समझ में नहीं आउते, काम धंधा सपरत नहीं, मुला तू मनतू नहीं हमारे कहा। अच्छा अच्छा, हमका ज्यादा कानून ना बतावा, समझे? बड़ा चला है, घाम इतने जोर के होइगा कि इतना घाम में बनवाई। तू बनवा और के बनवाई, जाए के बनवा जाए के। हाँ, हम चली है, मुला फटाक से रसोइया में आवा। हाँ, हम बताए दीत है, हमका फालतू इधर उधर केहू करे नीक नहीं लगते। अरे भौजी जानत गया, आज हम पक्का होइ गई ना, आज हमें सरकारी नौकरी मिल गई। अच्छा अच्छा, ये तो भाई बड़ी खुशी की बात बताया तू। हम तो भाई बड़ी खुशी, अम्मा बप्पा से बताया कि नहीं बताया? अम्मा बप्पा सुनिहैं तो भाई बहुते खुश होइहैं, और तोहार भाई सुनिहैं तो कत्ता खुश होइहैं। हाँ भाई, भाई तो हमारे खुश होइहैं, अम्मा बप्पा खुश होइहैं। आखिर इतने दिन से हम सरकारी नौकरी के ताई सब मेहनत कतनी करत रहिनी कि पाए जाई, पाए जाई। आज हमार साहेब हमका पक्का कइ दिहे, खुश तो होबे करिहैं। अच्छा अच्छा, चला अबे देवरानी जी तो खाए के बनाए नहीं है, हम खाए के बनाए, चला खाए लिया। और तनी हमारे टहलिया कइ दिया बा। अरे भौजी, कहे ना कइ दियबै टहलिया तो बतावा, कहे कइ ना दियबै? भले कि सब केहू अलग अलग होइगा, मुला हमरे ताई अबे सब केहू यक्का अहा। हाँ, खाना भले कि दुई जगह बने, लेकिन हम सबका यक्का मानी थी। अच्छा अच्छा देवर जी, ठीक है ठीक है भाई, तू मानत है तो हमहू तो मानी थे। यही कहत रहे ने भैया तो हाय गए हैं खेते, और सबेरे ही निकर गए हैं, अबे खाए नहीं आए, घामो बहुत करियर होइ गया है, टिफिनिया पहुँचावे के रही उन्हीं के लगा, जाते दया उते जाए के बताए देते, उन्हों से बहुत खुश होइहैं। अच्छा देवर जी, हम एक बात और कहा चाही थे कि हम का बताई, अब तहार तो भाई सरकारी नौकरी होइ गया है, अब भाई तोहरे ते यही खेते में टहल वहल करत ही, कौनो पैसा कौड़ी जनात नहीं, और अम्मा बप्पा हन के बहुत खर्चा रहत, बहुत खर्चा लागत है। हम कहत रही कि आपन उनका अपने कइती राख लेत्या ना होते। ठीक है भौजी, देखा सोचबे विचरबे, मुला कि अबे जैसा चलत है चले दिया। अबे देख मिला और है शादी ब्याह करे के ताई, अब उन्हों के शादी ब्याह होइ जाए तो आपन जवन जेहका सोच विचार के जवन करे के होए करत जाया। अबे भाई एक रोज तोहरे कइती रहत, एक रोज हमरे कइती रहत, चले दिया यही दिना। और देखा छोटकउओ के हम शादी ब्याह के अब करी थे फैसला कि उन्हों कइ दिए छुट्टी मिले। चला चला ठीक है ठीक है, जैसा तू कहत है वहू बात ठीक है। चला अच्छा खा लिया, टिफिनिया दे आवा जाए भैया का अपने। अम्मा बप्पा तो नहीं खाए हैं भौजी, निसार दिए तू नहु वहू खाए लिए थे। का कहे अम्मा बप्पा नहीं खाए हैं तो हम निसार दी? देखा भाई देवर जी, अब जैसा कि बातचीत भया कि एक रोज तोहरे किहाँ खइहैं, एक रोज हमरे किहाँ, वही दिना खइहैं। हम दुनिया भर के केहू के बरे भाई न खाना बनाए ही न ठेका लेहे ही। जौने रोज उनके नंबर रहत हमरे किहाँ खाए के, वही दिन हम बनाए रहत है उन्हों ताई। अब उनके ताई नहीं बनाए ही तो कहाँ से उनका दई दी? अरे एक खुराक बनाए रही तो चला तू खाए लिया, और का हुआ हम गाँव भरे खवावे ठेका लेहे ही, हैं? काल उनके हमरे खिया खइहैं तो हम काल उनके ताई बनउबे। अब आज तोहरे खिया खइहैं, तोहरे खिया बने गए हैं, छोटका बनउबे करिहैं, खवउबे करिहैं। तो का भाई दिए जाए खोए टिफिनिया तब बतावा, ना जाए खोए तब बतावा, हम जाई दे आई जाए के। चला अच्छा भौजी ठीक है, लावा टिफिनिया दे आई, बनावत यहाँ वहीं जो बनइहैं तो अम्मा बप्पा खावे करिहैं। घाम एत्ते करियरे क होइगा है, अबे ई मोटकी कुछु खाए पिए के लइके हमें ना आइस, ना केहू हाथे पठवाइस। का जनी अम्मा बप्पा छोटकी पठाई देहे है, आज इनके घरे के बारी रही खवावे, का नी कुछु खाए पिए हैं कि नहीं खाए पिए हैं। भाई, ओ भाई, लिया खाए के भौजी पठाई हैं। चला, कम से कम पठाई तो केहू हाथे। छोटकऊ तो आज बड़ी जल्दी आ गया ड्यूटी पर से। हाँ भाई, चला आइन है तो फिर भौजी कहीं कि लिया खाए के दे आवा, लिया खाए लिया। अत्ते जोर की घाम होइगा है। अरे अम्मा बप्पा, तुमका तो हम घर में देखी न, कबे हियाँ आए गया है, का हियाँ करत हा? अरे बेटवा, का बताई, छोटकी पतोहिया कहिसे कि जब भाई खाए के बनाई है तब भाई जा दू मिला लहसुन वासुन खोद लिया जाए, खोदे लायक होइगा है, तो वही आवा है दू मिला धीरे धीरे अपन डंडा के सहारे। अरे अम्मा, इतनी जून होई गया, अबे खाए पिए नहीं ना, घाम इतने करियरे के है अम्मा बप्पा, तू सब बिना फर्जी में परेशान रहत है, चला घरी। हियाँ तू कबे पहुँचे हाय के आए? हम हुआँ सब्जी बनाए, रोटी पोए निहारी है, ई खाए पिए। और इनका बूढ़ा बूढ़ा तो कहीं नहीं आवेगा, और तुहका कई कहीं से हियाँ आवेगा? का करे हियाँ आवा है? तुहका के बताइस बूढ़ा बूढ़ा हियाँ है, बोलावे आवा है? अरे अम्मा बप्पा के लाई चल रे बोलाए की, हैं? इतनी जून होई गया है, कब खाई है? घाम इतने करियरे के है, अबे घरे में टहलिन में लाग रहे हैं, और लहसुन वासुन खोदे कमन जरूरत रही ही, अपन दूसरी जून जूड़े में खोद लीन जाते। और इनका पठाई दिहा परेशान हुए का। के खोद लेते, तू खोद लेते का है? तो नौकरी करे चला जाते, के खोदत हमरे माथे जाते? आज इनके बारी हमरे खिया खाए के रही, टहलत करिहैं हमरे खिया, यही ताई पठाई दीन है। खोद वोद लीहैं, तो फिर अइहैं, और चला तू चल के खा चल के। देवर जी, देहा खनवा। अरे, ये हियाँ कबे पहुँच गई छोटका? अच्छा, तो अब हमरे समझ में आवा, तू खाए के देहे रहू, आए के ज्यादा आवा जाके, ही ताई के हियाँ पहुँच गई। नहीं इनके हिम्मत भला कि हमसे पूछे बगैर आवे। मुला तुहार तो भाई कहा मनबे करिहैं, हैं? तू देहे रहू खाना के ज्यादा आवा जाए के। बड़ी चली आवे, खाए पे नहीं रहे, घाम में दौड़ाए दिहे। अच्छा चला, अब चल के खा, चल के समझा। नहीं हम वही रोटी सब्जी जवन बने हैं सब दई देबे कुकुरी बिलारी का, फिर खाए खोए जवन खाए जवन मन कहे। अरे चलबे तो हइये खाए, मुला कि अम्मा पप्पा के बुला लिया ना, अम्मा पप्पा का कहा कि चलें। तू अम्मा पप्पा की चिंता न करा, अम्मा पप्पा जब आधा पहटा खोद लीहैं, नहीं एक पहटा खोद लीहैं, तो वहीं खाए, खुदे जानत ही हम उनका जितना बताए, उतना कई के हैं। और तू उनके बिना फर्जी में परेशान ना हुआ करा उनके पीछे, और चल के तू खा चल के, अपन ड्यूटी उटी जहाँ जाए के रहा करे जावा करा। अम्मा पप्पा के जवन करे खाए हम उनका बताए रही थी। छोटका हे, जतनी टहलिया तू करवावत है, इतनी टहलिया हम नहीं करवाई अम्मा पप्पा से। वही दुई दुई जूनी खाना खाई, इतनी टहल करवावत है। अबे देखी न, घर में दो मिला लाग रहे हैं, अब खेते पठाई दी। तू तो जिज्जी बिना फर्जी में हमसे बोली न समझू कि नहीं। हमरे कहती कि आज बारी है, हम चाहे जवन करवाई, तो हाँ जवन मन कहा करे तुहू करवावा करा, समझू? बड़ी चली है। अच्छा, हम एक बात कही रहे भैया कि छोटकउआ बियाह शादी कई दीन जाए का, हैं? एक मिला और आ जाए तो अपन समझ लीन जाए कि अम्मा पापा के कहती रही हैं, के खर्चा कैसे चले, सब कुछ वो अपन निर्णय हो जाए, अपन सब केहू रहे, लड़ाई झगड़ा हम ये सब बरे खत्म। ठीक है, जवन तू कहा था सही बात यह है, छोटकउआ बियाह शादी कई दिए, छुट्टी मिले, हमहू सबका इतरक रोज रोज के लड़ाई झगड़ा से। देवर जी, तोहारे सरकारी नौकरी लाग है भाई, ज्यादा खर्चा तुहिन लगाया। का हुआ, फ्री में लागी है का, हैं? इतने दिन से मेहनत नहीं करत है का, सरकारी नौकरी लाग है, बड़ी चली है, यही लगाई है, बतावे बड़े बड़ी तेज है। का कहे पतोहिया, सरकारी नौकरी लाग गए छोटकऊ के? का बेटवा सरकारी नौकरी लाग गई, यही आए का बात बतिया बतावे कहत रहा कि अम्मा ये खुशखबरी आए, मुला बताया ना। हाँ, हाँ, अम्मा, सरकारी नौकरी लाग गया है हमारे। अब तुका इतना टहल वहल करे के जरूरत नहीं है, अब हम खुदे ढेर ढेर पैसा पउबे। अखिया तू सब दई दिया अधिया, तुका सबका परेशान होए के जरूरत नहीं है। खेत अधिया दिए से पहले तनिक हमहू से पूछ लिहा, समझा? खेत अधिया दई देबा तो अधिया वाला लई ना जाए का? बड़ा चला अधिया दिए वाला बना है। इनका सबके वो कैसे खावोगे का बैठाए के? अच्छा, तो ना बोल बीचे में, हम अम्मा पप्पा से बतलाई था, अम्मा पप्पा कही था, छोटकउआ के शादी ब्याह कई दी कहत हुआ। हाँ, हाँ बेटवा, अब तो हमरे मन की बात करे, कई दे अच्छा छोटकउआ के शादी ब्याह कराइन का है, जब जल्दी निपट जाए, हमहू छुट्टी मिले, सबका छुट्टी मिल जाए, आपन फिर सबके मिल बांट के रहा। हमहू दू मिला के एक कमरा दई दिहा भैया, बनौबे खाबे हम अपने मन से, जवन कुछ हमारे सबके सपरे हमरे से, तवन बनाए खा लेबे। अब हमसे ज्यादा टहल बूत सपरत नहीं, अब तोहरे सबके उखियाँ रही थे एक एक रोज, तो हमें बहुत टहल पर जात दू मिला का, और सपरत नहीं हमसे कुछ। चला अम्मा, ठीक है, फिर सब केहू आपन, हम सब केहू समझ के उन्हों बियाह बर कई दिया भाई, फिर जवन करे खोए करत जाया, सब केहू आपन जेका जसक रहा खोए रही। हाँ, हाँ बेटवा, जसक कहत है, यसका कई लिया जाया, आपन हमहू के छुट्टी मिल जाए, हमहू सब काम धंधा कौनो सपरत नहीं, आपन अलगे रहबे तो आपन बनइहें, दू मिला बन के बनई लिया करबे, खाए पी लिया करबे, तोहरे सब केहू के साथे रही तो खेतो करे के परत, घरे करे के परत है, आपन हमसे सबसे अब कुछ सपरत उपरत है नहीं भैया। ठीक है बप्पा, फिर तीनों मिला के आपन शादी ब्याह हो जाए, यही दिन होबे करे, जैसा कहबा वैसा कीन जाए। कि नहीं भाई बहिनी जीजी हरियो, देखत जात है, अब भाई तीन तीन मिला ही तो अब केह के साथे रहा, यहू तो सोचे समझे के परत है। अब भाई जे के साथे रही हैं, करे तो परबे करे, चाहे हमरे साथे रहा, चाहे छोटका के साथे, चाहे मंझिला के साथे, अपन चाहे जे के साथे रहा, भाई टहलियत करे इनका परे। अबे एक मिला आवा रहा है भाई, अब उन्हों के बियाह बर कई दिन जाए, तो अपन जेके कहती रहे के मन हुए रही है, नहीं अलग रहे के मन हुए तो अलग रही है, बूढ़ा बुढ़ऊ खइहे बनई है, और हम सब अलग अलग अपन रहबे कि नहीं। बिटिया वह एक ठोरे देखा, बिटिया के ना भनक लाग जाए, नहीं पता लागे ओके भनक लाग गए ना तिनको भाई, तो उठाए ले जाए अपने खिया दू जने का। तो भाई बहिनी जीजी, अबे तक का वीडियो देखू, अब एके आगे के भाग देखत जरूर जायू। एके आगे के भाग में भाई हमरे छोटकऊ के शादी हुए, और देखा फिर हमरे सास ससुर केह के कहती रहा थी कि अलग रहा थी कि हमरे कहती कि मंझिला कहती, छोटका कहती, केह के कहती रहा थी, देखा का सोचत विचारत थी। तो भाई बहिनी जीजी हरियो, वीडियो नीक लागत, वीडियो को लाइक कर दिहु, एके दूसर भाग देखे के ताई चैनल का सब्सक्राइब कर दिहु, जौने दूसरा भाग सब जनी के लगे जल्दी जल्दी पहुँच जाए। तब तक के बरे भाई बहिनी जीजी हरियो, सब केहू से राम राम, प्रणाम।